भैया, 7 साल के बाद पाकिस्तान क्रिकेट टीम भारत आई है। काल एक वीडियो देखत रहे भाई साहब, अब भैया स्वागत देख के भाई साहब पाकिस्तान क्रिकेट टीम का, पाकिस्तान क्रिकेट बोर्ड का और भैया पाकिस्तान की जनता का, भैया तोहसे बतावत है, गोड़ भुईं नाय पड़ता। इतना भैया खुशी के मारी भाई साहब पगलाए गया हन कुल। पाकिस्तानिये ऐसा खुश भा हन भाई साहब, ऐसा खुश भा हन जैसे भाई साहब भारत में नहीं, सारे चंद्रमा पे पहुँच गया हन क्रिकेट के टीम। भाई साहब, वहाँ के आदमिये कहत हन, इतना स्वागत देख के तो अगर हम वर्ल्ड कप हार भी गए ना, तो कौनो चिंता नाहीं ने। अरे भैया, लड़के आदमिये का तो छोड़े, उहाँ के भैया लड़किये जवन हैं, दू दू बीता, चार चार बीता ऊपर कूद कूद कहत हैं, "Wow, very nice, thank you India, I love India, my sweet dream, best luck Babar Azam." भाई साहब, खुश काहे न होई, बतावा, काहे खुश न होई? अरे भैया, भारत में भरपेट खाना मिले, 24 घंटा लाइट मिले, बराबर मोबाइल लैपटॉप चार्ज हो, सोशल मीडिया से कनेक्ट रही। बतावा, आज के तारीख में मेहमान के का चाहे? भैया, पहुँचते लाइट मिल जाए, मोबाइल चार्ज होइ जाए और भैया बढ़िया बढ़िया खाना मिल जाए, और का चाहे बतावा? तो भैया, पाकिस्तानी के खुश होब लाजमी बा है। और भाई साहब, रही बात, एक बात और बताई आप सबके, भैया उन्हन दुबई के रास्ते भारत काहे का आएन? भैया, हमरे गउँवा देसवा में कहावत बा कि भैया, साल भरे के रास्ता चला जाए, 6 महीना के मत जाए। तिही नाते भैया उन्हन पहिले दुबई गएन, दुबई से भारत आएन, जाने? काहे से कि भैया, 6 महीना का रास्ता डायरेक्ट लाहौर से हैदराबाद अउतेन भैया, त इंडियन आर्मी बिचवा में भैया अगर उंगली से उंगली कइ देतइ भाई साहब, त सत्यानाश होइ जातइ, जाना? ई नाते भैया उन्हन डेरात रहेन भाई साहब, तो दुबई के रास्ते भारत आएन। भैया, पाकिस्तान क्रिकेट टीम इंडिया के एयरपोर्ट पर पहुँचते भाई साहब ऐसे चकर पकर, ऐसे चकर पकर देखत हन भाई साहब, जैसे ऐसन जगह देखे ना होई, जाने? बढ़िया सीएफएल देखत रहेन, पंखा देखत रहेन कि यहाँ बराबर लाइट रहत है। एक वीडियो तो भैया हम यहाँ देखे कि होटलिया में भैया पाकिस्तानी क्रिकेटर जात रहेन भाई साहब, और आगे आगे होटल के स्टाफ भैया पर्चा लेके जाता है। तो भैया एक क्रिकेटर ऊपर देख के कहत, "अरे यार बाबर आजम, यहाँ तो यार भाई साहब 24 घंटा लाइट रहा तो बड़ा चमचमाता है, ऐसी ये फलवा देखो पाल ले चली का?" इतने में भैया बाबर आजम भड़क गए, कहत, "हे खबरदार से अगर चकर पकर देखत है, चुप मार के इंडिया में आए है, भरपेट खाना खा, लाइट बिजली यूज करे, मोबाइल चार्ज करे, लैपटॉप चार्ज करे, ठीक बा? जैसे इंजमामुल हक कहि के भेजे हैं वैसे ही करे, अपने इच्छा पे काबू रखे, नहीं तो इंडिया वाले अगर देख लेही भाई साहब चोरी करत सीएफएल देखत ना, तो तोहे कुटबो करही। और आए है क्रिकेट खेले तो चुप मार के क्रिकेट खेले, जीते के तो वैसे ही ना आए इंडिया से। ते नाते अपने मन पे काबू रखे, आए है जय दिन रहे के बा है, चुप मार के महीना 2 महीना रहे, अपन घूमे टहरे, शॉपिंग फापिंग करे, हैं? अगर केहू के बीमारी सेमारी होई तो इलाज फिलाज करवाओ, चुप मार के खाए पी के जा, जाने? फिर अउबे तो रूखा सूखा खाए के बा। ते नाते मन पे काबू रखे और क्रिकेट खेल के पाकिस्तान चला जा, ठीक बा? भैया, वीडियो अच्छा लगा होए तो शेयर करे। धन्यवाद।